बरियारी जनी। ले हो मटकी दास महाराज, तोहका फूल चढ़ा देत ही, चेला क ध्यान दे। बाबा हो। हाँ चेला। तो इनका मलवा चढ़ा दे। लावा मलवा लावा, मलवा लावा, चढ़ा दीन जाए। अरे दादा रे। रख। ला हो मटकी दास महाराज, जैसे हो चेला के एकदम ध्यान दे, कौनो भी कमी ना आ पावे बाबा, तोहका यही स्थान पे अबहीं ही रवा लख देत ही। ठीक है, ठीक है। ले, ले मटकी दास। अगरबत्ती जलावा चेला, अगरबत्ती जलावा बाबा, थोड़ा कर ली, तब तक देखा चाहिए का होता है। बाबा ध्यान दे चेला का, तोहरे ऊपर सारी सेवा कीन जाती है मटकी दास बाबा। कहो चेला। बोला बाबा। आज एको लागत अइहैं ना का कस्टमर? यार, के झरवाई नहीं आवत है। बाबा कृपा कर देन, कह दे मटकी दास बाबा का। चढ़ा दीन ही, एक पैक दारू चढ़ा दीन ही, अगरबत्तियों जला दीन जाता है। हाँ? दारू चढ़ाया तो ऐसे हो ना सकता है काम में। ले हो मटकी दास बाबा, जैसे हो। क्यों रे? जौन कुछ कमी हुई बताए बराबर। बाबा। हाँ चेला। खाबे केला? केला? अबहीं ज्यादा पेला। तो केला के नाम ना ल्या। पहले केहू आउते नहीं है यहाँ चेला। खाबा केला, केला करता है यार। बतावा, एकदम। पहले कौनो कस्टमर तो आवा यहाँ, पूजा पाठ होए, पहले केला के नाम लेता है। बुलावा मेटकी महाराज से अपने। मेटकी महाराज के पूज तो दीन गया है। ला गुड़िल्ला खिंचा देत ही बाबा, इम पाए कहाँ? हाँ बाबा, निकाला जाए ना बाद में। ला हो मेटकी महाराज बाबा, जैसे हो देखा। कहें। कहो चेला। बोला बाबा। केहू यार झरवैया उते नहीं आए, लागत है मटकी दास बाबा खुश ना आए हैं का यार? हाँ, कुछ तो गड़बड़ी है, लेकिन एक ही परेशानी रहन बहुत तेज बाबा। कौन परेशानी है बतावा? बाबा, हमका तमाकू खाए के बड़ा मन करता है। का साले? क्यों रे? हियाँ कौनो झरवैया ना आवता है, पैसा कमाई ना होती है, देखा था धड़ धड़ खर्चा होती है। बाबा। तो का तमाकू लगा है। अबहीं आवे त झरवैया, कमाई कुछ हो, तोका तमाकू ना, तमाकू, दारू, जोन कहता, तोन खिया पिया देबे। तनी हमरो सुन लिया। हाँ, बतावा का भवा? मार देता है। आज रात के माँ मेहररुआ खूब गोड़ मिंजवाए रही। हाँ? पूरा देहिया ऐंठत ये है, पिरात है, सोहताई मांगत है। तू आराम करा, तब तक हम मटकी दास बाबा को मनावत है, हाँ? धन्य बाबा। आ जैसे आवा कस्टमर तुरंते उठ गया। हाँ, हाँ, हाँ। जानता नहीं कमाई, पैसा खोए ना। हाँ, हाँ। जय हो मटकी दास बाबा जी। आई चढ़ली जवानिया में तड़पेला देहिया। ये चला। राजा हो। राजा हो। चेला जमाया। राजा हो। अरे माई रे। ओहो, ओहो। दाबा न मोर कन्हैया। हाँ, कस्टमर आवता। चला, चला, उठा। का बाबा? झरवैया आवता क्यों? उठ जा। उठ के बैठा। बाबा नमस्ते। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठत जाओ, ठीक से बैठ जा यार। जा यार भैया, सीधा बैठा। आई, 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 हाँ। का परेशानी है बतावा, कैसे आया? पिरात है गए। बहुत मूड़ पिराता है? हाँ, कोई के पकड़े उकड़े रहा है हाथे से। अच्छा, चौंका था, मतलब जैसे केहू पकड़े रहा है। हाँ, हाँ। रुका भाई, 1-2 मिनट में ठीक कर देता ही। का वहाँ गाँव नाम बतावा, गाँव नाम बतावा। झांगरूपुर। झांगरूपुरवा? हाँ। झांगरूपुर? हाँ, हाँ। चला ठीक है। और कुछ झरवाए आया, कुछ लेके आया अगरबत्ती, कपूर? नहीं बाबा, तो लेके नहीं आए हैं। तो कैसे झरवाओगे यार? अरे देखा, कोनो उपाय मार दे। बाबा हो। हाँ। सब तो पैसा जोड़ के लिखे रहे यार। पैसा यार, एको रुपया इधर उधर ना हो, तो दिक्कत ना हो, जोड़ देते हैं। लेकिन अब भाई 2 दिन से हमका सुरती ना खवाए हैं। चला, अगरबत्ती कपूर ना लाया ना, कौनो बात ना है। अब भाई हम देख लेते हैं, इनका आराम कर देते हैं। ठीक है, ठीक है। बाकी देख लेते हैं का भा, का बीमारी है, ठीक है। चेक कर लेते हैं। जल्दी झारा बाबा। हाँ, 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 झारा तो ठीक, दिक्कत जिन ला। सोन चिरैया आकाश हो, पाताल हो, कहीं भी हो, बाबा निकाल फेंक। मटकी दास बाबा जल्दी जाए देखा। मटकी दास बाबा जात्या झगरू के पुरावई हो ना, जाई के देखात्या नहीं। का नाम है बिट्टी? सुमन। सुमन नाम है। आई सुमन लड़किया के ना, का भइल बाटे ना हो ना, एकरे उपारा का बा बेमारी, जल्दी जा तू देखा मटकी दास बाबा। बाबा। हाँ चेला। खाबे केला? चुप रहा चेला, नहीं जाबा पेला। भाई, यही हम ध्यान में। तू तो एकदम शांति बनावा। देखा था ये मंत्र पूजा पाठ चलता है यार, फर्जी बात बोलता है। झारा, झारा। देखे तो बीमारी कहाँ से का आवत है बीमारी। देखा हो मटकी दास बाबा कहाँ बा? बराबर बेटा, झगरू गाँव के पुरवा। बराबर बेटा, कौन सी बीमारी है एकर? जल्दी देखा, मूड़ पिरात है, का होता है? बराबर। एका यार बहुत तगड़ी बीमारी है, बहुत तगड़ी बीमारी है। का हुआ है बाबा? तोहरे गाँव कौनो थान आटे आया है एकरे हाय, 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 मोड़ के पीपर के पेड़ है। हाँ, हाँ, वही कौनो किसी इधर उधर करे है ना, थान आया है एकरे ऊपर। देख लो बाबा, जल्दी करा जाए क्या अभी कुछ। देखत है, शांत रहा थोड़ी देर, हमका बाबा, देखत ध्यान से देखा, एमा धार बतावत ही है, धार पाए हैं, धार। धार पाए हैं? हाँ, एमा देखत तो ही, वह दिखावत ही है। तू चुप रहा चेला, भाई बतावत है। मटकी दास बाबा जाई के देखा, तू हुई बीमारी अइने ना, कहाँ कई थान पावन कैसे पकड़िस, एका जल्दी से देखा ना। बराबर, बराबर बेटा। एका बही कहा तो बांध दी, बाकी एक बहुत बड़ी मांग यह है, जान ल्या बेटा। का मांगता है? बहुत बड़ी मांग यह है, मुर्गा मांगता है, दारू मांगता है। तब बाद में करे जाए बाबा, वहीं टाइम ना आए। हाँ, ये ऐसे छोड़े ना। अब बाकी के कहा तो भाई, अब वहीं एक बांध देते हैं। ठीक है बाबा। चेला जवान काटा जल्दी फटाफट तो। जवान काट के हटावे का तो। जवान पे बांधा तुरंत का। ले जवानी काट देत ही। एकदम। जवानी काटा, जवान काट के आते ही हम। हाय, हाय रे। जवान काटा यार, एक जवान काट के मनावा, एक 12 घंटा, 24 घंटा के लिए आराम द्या। हाँ, इनका भाई मी बांध के देता ही भाई। उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए। हट। बाबा। चेला। एमा, अबे एमा बैठी है। बैठी है? हाँ, बैठी है। बैठी रहे दे, कब हम बांधा देना, तू जवानिया काटा ही माने तो पहले। बांधा का तू। अरे, रोया जिन ललनवा, रोया जिन ललनवा। सोहर गावत आ का बे? ललनवा, ललनवा करता। कौनो ये लड़किया भा? ठीक से मनाओ जल्दी, जवान काटा यार, पता नहीं का करता तू। इधर उधर करे। जवानिए रे ना, अब की एकदम बढ़िया काट देत ही, अब की जाई ना। हट, हट, हट। बाबा, चला। पकड़ के हिंचत ये है। हिंचत ये है? हाँ, पहले के उतार दे, तबे जवान कटे। ले उतार देते हैं। इधर आ। देखा हो मटकी दास बाबा, देखा मटकी दास बाबा, एका जल्दी उतारा हो ना। बराबर बेटा उतार दे। उतार, उतार, उतार। ले बांध दी, जल्दी जवान काटा। ले हो, 24 घंटा के लिए इनका आराम हो गया है। ठीक है बाबा। हाँ। मटकी बाबा, ले, 24 घंटा आराम रहे, इनका लाया अब की, इनका एकदम ठीक कर दे। ठीक है बाबा। हाँ, इनका सब कुछ जब देगा तो एकदम ठीक हो गया। कट गया, चला। चलो ठीक है। अब का करे जाए बाबा? बस ठीक है, आपकी नवरात्र में आए, इनका देख लेबे, इनके मारब एकदम बीमारी एकदम जड़ से खत्म हो जाए, जानता है? चला पैसा चढ़ावा जा। चलते ही बाबा। हाँ। चला, चला भी। चढ़ा दे पैसा, जा। बाबा, पैसो देखा, नकली है कि असली है? असली है तो यार, मुझे सब नोट आता है। सही है, असली है। तो चेला। हाँ बाबा। चला यार, कम से कम इतना देरी बाद जान ले, बाबा खुश भएन एक तो। 100 रुपये चढ़ी है। एक कारण ये हो सकत है यार, हमका लागत है। का? लागत तू गनवा गाए ऐसी आए का लागत है? और का जानता है? तब तक गनवा गावा यार, तब तक लावा का पैसा रख लेते ही। बाबा के जुगाड़ कीजिए। फिर गाई एक गाना? एक गाना गावा, कहियान फिर आवे का जन झरवैया। ला फिर सुना। गावा। लगाई दी। अहा। लगाई दी। अहा। लगाई दी चोलिया में हुक राजा जी, लगाई दी चोलिया में हुक राजा जी। लगा, लगाई चोलिया में हुक। चेला। बैठा, बैठा, बैठा। चप्पल उतार दी। और का, बाबा का स्थान पे आया भैया, चप्पल दूरी उतारा। का ये मटकी दास हमरे बाबा होइ जइहें नाराज, और ये नाराज तेनका देख पड़े। फिर बतावा का दिक्कत है? बतावा। का दिक्कत है बेटी, बतावा? पेट पिरात है। पेट पिरात है? अच्छा, कौने गाँव से आया है, बतावा? आशापुर। आशापुर, आशापुर गाँव से। तू कौने गाँव से आया है? अरे हमार बिटिया है, हमहू आशापुर से ही। चेला। हाँ। जरूरी है पूछब, हम पूछत ही ना, शांति बनावा भाई। हमसे बातचीत हमसे होती है ना। ऐसे मंत्र मारे कि इनके साथे हमार बियाह होई। मार सारे, ये पूजा पाठ होता, बियाह जुगाड़ लगा होता। एकदम शांति बनाए रहा, देखा जाए। कहा था ये? बाबू, आपके यहाँ। यार भाई, एक तमाचा मारबे, भेली भर माटी खा लेबे, कि तो एकदम शांति बनावा। कहा था ये? कुछ लाया? फूल माला, कपूर फूल लाया, झरा? फूल लाए ही। फूल लाया, लावा फूल द्या। ले फूलो लाए ही, साथे मरचा एक खिलाए ही। मरचा घूत हम उचारब। का करे मरचा लाया है? मरचा बहुत उ रहत है, के फूले के जौन अनके जौन पेटवा पिरात है, ये मरचा खाए खाए पेट खूब पिरवाए है। देखा मरचा वाली बीमारी है कि और कौनो बीमारी है? रुका बतावा तो कौन बीमारी है भाई, इनके पेट पिराता है ना? हाँ। आशापुर गाँव नाम है? हाँ। बस भाई। जा बाबा। बाबा। हाँ, पहले चला। केला खाए की तो। अब वहीं ज्यादा पेला, केला, केला बार ना करा। चेला, ठीक है, तो ठीक से बैठा, टेढ़ू चेला। टेढ़ू चेला, ठीक से बैठा। अच्छे अच्छे को बना देता है मेढ़ू, मेरा नाम है टेढ़ू। चुप रहो, नहीं तो हम कर देंगे मेढ़ू। ओ, देखा हो मटकी दास बाबा, का नाम है बिट्टी तोहार? अंजलि नाम है। अंजलि? अंजलि बाबा नाम है, आशापुर गाँव नाम है। उनका मारा भाई, तुरंत का तुरंत जलाए। रुका रहा बाबा। हाँ। रुका रहा। गुड़िल्ला खिंचाई द्या। ये भाई बीमारी खेले लागत है। हमका तगड़ी जनाती है। बस करा, बस करा, देखा तब कौन बीमारी है। जाई के मटकी दास बाबा आशापुर गौआ में देखा, अंजलि नाम है ना, का पीरा का कारण से पेटावई ओ कई दर्द होत बाटे। बराबर बेटा। बाबा, बाबा चेलावा के मुखवा में करिखा जिन लगाया, तोहका चढ़उबई बाबा, नगली के मेटकियई बनावाई के ना। बराबर बेटा। बाबा। देखा का बीमारी है बाबा, तुरंत जाके ही लगता है सब पेटे में दर्द का। बाबा। चुप चला। बीमारी ना देखे बेटा, बहुत तगड़ी बीमारी है के, एकरे ऊपर चुड़ैल है, एकरे ऊपर चुड़ैल है का, तो बहुत तगड़ी बीमारी है। कैसे जाए बाबा फिर? ई खेले का दिया है, ई बीमारी खेले। खिलावा फिर ना, जल्दी ठीक कइ द्या। ठीक तो कइ देब, खिलावत है बीमारी। हाँ, देखत है का आवत है, का काम आंग है, कैसे है। ठीक है बाबा, ठीक करे कोशिश, बहुत तगड़ी चुड़ैल है, मारे भाई, देखा हिला दे बाबा। तू। हाँ। इनका जवानी लावा, तुरंत काटत ही। देख ले बाबा। चुप रहा चेला, अगर तू ज्यादा दुष्टपना करबे तो हम तोका देब भगाए। नहीं महाराज। एक तो कुछ दे वो ना, ये निकल ले। नहीं महाराज, दिन में मेहनत करे यही। हाँ, शांति बनावा। गाई तो इनका दोनों को बोलाए यही। शांति बनावा, एकदम शांति बनावा भाई, हमका बीमारी ठीक करे दे, ओकरे बाद एकदम शांति बनावत है। चला, बीमारी खेले, जानती है? हाँ। लेकिन हम थोड़ा गए थक। चेला हमार पचरा गावत है। चेला? हाँ बाबा। पचरा गावा, थोड़ा बीमारी खेलावा, तब तक हम तनिक आराम करी। ओकर बाद तब तक आराम कर लिया। थामे तो है, मान ला बीमारी हम थामे, तू बस पचरवा गावा, बीमारी लावा ऊपरा। अपने अम्मी का नंबरवा हमाय दई दीहु तू ना। भगवती झाड़ू। बिट्टी। देखा नंबर में कहा था मांगा तो देगा। चेला, कौन सा पचरा गावत है? राजा तू, ये लावा। अरे बाबा, बाबा, गलती हो गई, नंबर एक सेकंड। सही से गावा, नहीं मार खावा लाते, जान ल्या। आवा जल्दी जल्दी तू, आवा जल्दी जल्दी। हमरे बाबा देखिए तोका, जल्दी जल्दी आवा। आए, आए। आए, आए। जल्दी जल्दी आवा, जल्दी जल्दी आवा। बीमारी बांधे, जल्दी पचरा सुनाओ। हाँ। बीमारी ले खींचत है, खींचत है बीमारी। हाँ, खींच रहा। मटकी बाबा। जाए तो हम पीछे से धक्का देत ही। अरे, अरे, अरे। पचरा गावा, पचरा गावा बस। पचरा गाई? देख्या मेटकी तू बाबा, आया ये ना का लई के जाया। अरे मोरे बाबा हो ना, आया घसीट के लई के जाया। अगर ना जाए मारा लतई जूता चप्पल वही रे ना। चुरैलिया या का यार, ई चुरैलिया आई है, चुरैलिया आई है, आई है, आई की चुरैलिया। आई है? शांत रहा, शांत रहा, चुरैलिया आई है। अरे बाबा। अबे ई कहा थी, और पचरा सुनावा। पचरा और सुनाए, सुने। बाबा, जान बा? देविका मुझे ठेलत रही, लात मारत रही। तुका धीरे मार बीमारी, बीमारी धीरे माप, धीरे माप। हट, हट, हट। धीरे, धीरे, धीरे बाबा, धीरे में, धीरे में आओ, धीरे में आओ। ना, मैं तोका हम हैंडल कर देता ही। बोल जाबे? ना जाब। काहे ना जाबे? ना जाब। का दिक्कत है? ना जाब। कुछ लाया है? का बाबा? चढ़ावा उढ़ावा के लिए कुछ लाया है? ई तो जाती ना है बीमारी, का करी? बाबा कुछ देख पड़े। का दी बाबा? पैसा कौड़ी कुछ चढ़ावा तो इनका बाबा दी दारू सारू। हाँ, तो कुछ चढ़ावा यहाँ, कुछ चढ़ावा तो इनका हैंडल करी, मैं जान दिया बीमारी बहुत तगड़ी है। पैसवा नहीं मिला का, मिला है। हाँ, हाँ, चढ़ावा, कुछ चढ़ावा पहले, पहले चढ़ावा तो इनके बाबा दी एक पैक। ला बाबा, चढ़ाई दे। बस चढ़ाई दो, साइड रखा। ले हो बाबा, ही लगते इनका ये बीमारी हैंडल करा, का बीमारी है, तुरंत बका एका का चाही, जल्दी ठीक करा पे, बराबर बेटा, एक पैक दारू ले बाबा। मटकी दास बाबा तोका उचवक मीठी मटकी लाइक मटकी बनवाए कोसा दियाली सब चढ़ा बराबर बेटा, वहीं तुरंत ये बीमारी ठीक होती है। बराबर दारू ना है मुर्गा जोन कहबे बाबा ओका खाओ तोका हम जोन कहबे तोन यही लगते वहीं संझक तोका हम 24 घंटा के अंदर तत्काल साबित करते हैं, लेकिन ये चुड़ैल का यहीं से तुरंत आराम से कर। बराबर बेटा, बराबर, बराबर। बाबा, हाँ। हमरे ऊपर तो ना लावत है। तोरे ऊपर ना गया चेला। आय? तोरे ऊपर मटकी बाबा बोलता है। अच्छा। दोनों जने के ऊपर हैंडल है ना? दोनों जने के ऊपर हैंडल है। हमरे ऊपर है का? दोनों जने के ऊपर आना, तबे तो बीमारियाँ देखबा, कैसे बीमारियाँ देखबा? हमरे ऊपर आई की बाटे? ऐसी पूछा का ले अब? का लेबू? वो कंट्रोल लिया बीमारी भाई, देखा एकदम शांत है। पूछा का ले? का लेबू? का लेबे बता जल्दी। हाँ। जाए बिना का लेबे? हम ना जाब। जल्दी बता, कैसे ना जाबे? बाबा देखा इनका कैसे ना जाइए। मार तड़ाक, मार, हट, जवान कर, मार, मार, मार चलो, मार, हड़प, हड़प, हट, हड़प, हड़प, वो जवान, जवान एक कट, एक जवान के उठा में आप, मार, मार, कट, आ गया, मालधनी भूत आया, कट, कट, ये लेते हैं जवान, जवान, जवान था। मालधनी भूत वही रे ना। हटप, हट, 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 मालधनी हटप। आगे जोन एक ही चुरैलिया लगी होगा, हटप, हटप, हटप। तू बाबा, जवान ना कटवाता, हियाँ लाओ। एमा सोन चिरई बैठी है, सोन चिरैया। सोन चिरैया उहे मुखे दा थामत गया, ओकर सोन चिरैया काटे नहीं पावता, हटावा का सोन चिरैया का। हट, हट तेरी सोन चिरई। बाबा वही लगते सोच रहे कि अरे हट रे तै चुरई, हट, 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 हट। ये लग के हट जा, हट जा, हट जा। हट तेरी चुड़ैलिया, हट तेरी माल बाबा। जवान थामे, हट। बाबा, ये कौन बाबा है? सीधा बैठ चुड़ैलिया तै। अब एकर ऊपर चुड़ैलिया का यार लागत है, मारत ये लाते हैं। ऐसिन झरन झरता है, उल्ट जाता ही। काहे उल्ट जाता है यार? एका जवानिये काटे देबे, जवान काटे दे जानता। बिना जवान काटे हटे नहीं। अब बताओ का लेबे? जल्दी बताओ। लवांग, कपूर, 1 किलो लड्डू। और? और मुर्गा। और का लेबे? मुर्गा, बकरा, भैंस। बस? हाँ। इतना चीज लेबे? हाँ। चल ठीक है, लेकिन ई लगते एका आराम दे, तोका इतना चीज, जितना चीज कहत या, एका तोका नवरातम में मिले। ठीक है। और नवरातम में तय आए। हाँ, एकरे बाद हम झोला झंडी लेके चली जात ही। हाँ, ये लड़की का अबहीं से ही से लगते तुरंत आराम दे पूरा। ठीक बा। नवरातन तक एका छू जिन, एका हवा तक ना लावे चाहिए। नहीं जान ला तोहरे माई कसम या। ठीक है, ले जवान काटा, ई लगते। माई कसम ऐसे दिन धरा देवा करा। बताई देते हैं। हाँ। जवान काटा, फटाक से काटा। काटा। हाँ। हाँ। काट जवान। बस। ला। ले पकड़ा। जा, ये लगते हट। ना हटावे। आ, आ तो आ उतारी। यप, चल। चल मटकी दास बाबा, एका खींच बीमारी तुरंत ही नवरातन तक एका आराम दे, एका जितनी भी इच्छा है सारी पूर करब, एका नवरातन में सब देब बाबा, एका तुरंत एका बीमारी पूरी ठीक है। हट! ठीक है बराबर बेटा, ए, ठीक करे का आराम कर, तुरंत ये बीमारी। हट, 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 चल। आइए, उतर गया। झार लो बालिके। इतना गंधात नहानिया। एका आराम दे दे नवरातन तक का। ठीक है बाबा। और नवरातन में सुनू ना जौन जौन मांगे है। हाँ बाबा, सुने हैं। एका नवरातन में जौन जौन मांगत है, एका एका पूरा मतलब व्यवस्था करे रहू। हाँ बाबा। बाबा। और आओ तुरंत एका चढ़ा दे, सारा चीज एका बीमारी एकदम हैंडल हो जाए। ठीक है। हाँ। ए बाबा। हाँ चेला। ए या। का बा? यही है। रुक बे यार, तू तो ही भाई चला जानते हा, जौन अबहीं जौन करे ओरे यही, ओकर पैसा वैसा कुछ ले आओ, चढ़ाई दे, ओकरे बाद आओ तो नवरात्र में तोहार बीमारी एकदम तोहार बिटिया ठीक हो जाए, एकदम चंगा रहे, जानते हा। एको चूर पेट ओट पिरात ना बा, एकदम ठीक है ना, आराम है? एकदम। एकदम आराम है? चलो ठीक है। चलो ठीक है फिर, नवरात्र में। चलो ठीक है, जा, जा फिर। चलो बच्ची। बाबा के चढ़ा यार, चढ़ा रहा दे अबे। बाबा, तू खूब घपली करे, हमका तमाकू के पैसा ना द्या, वो 100 रुपया तब इन्हों मार लिया। तमाकू पैसा तोका मिले यार, वहीं चलते तोका हम दारू पियाई देना, का दिक्कत लेता? ले देना। हाँ। दरुइया ले द्या, दरुइया हमका ले द्या। चला ठीक।